बूढ़ा, का बताई तुका, आय? अपने बड़ी बिटिया के शादी जब से करन है ना, अब पैसा कौड़ी नहीं जोहात बाटे। जनते बाटू दुइये बिटिया अपन नहीं, आय? एक बिटिया तो कौनो मेरे नपेट देहन शादी ब्याह कई के, लेकिन एक बिटिया भी बची बाटी, आय? अब हमरे तो जोर जांगर है नहीं कि जाई परदेस कमाई रुपया पैसा। अब खेती बाड़ी में उतना पैसा नहीं होता है कि खूब पैसा हुए तो अपन छोटकी बिटिया के शादी कई दी। आय, यह चाहित है कि बिटिया के शादी जहाँ हुए, बड़वारे घरे हुए, नीक सुख हुए। ए बूढ़ा, का करी, कुछ समझ नहीं आवत हमका तो। हाँ बुढ़ऊ, ई तो बात सही कहत बाटे हो। आखिरकार देखो, रुपया पैसा कितना लाग जाते हैं, हर चीज महंगा बाटे। तेल ले जाओ तो तेल महंगा बाटे, सब्जी ले जाओ सब्जी महंगा है। शादी ब्याह करो तो कम से कम 10-20 लाख रुपया ऐसे लाग जाता है, अगर नीक शादी करो। आय, लेकिन अपन बिटिया के शादी बढ़िया घरे करे के बाटे, पढ़ी लिखी बाटी, हर चीज बढ़िया बाटे। अब पैसा कौड़ी कहाँ से आवे, तू ही बताओ, हमका तो कुछ समझे नहीं आवत है। हे बूढ़ा, कुछ तो तरकीब होई आखिरकार शादी करे कई। हाँ, अब जनते बाटियो, दुई बिटिया रही, एक बेटवा होत हमरे, तो परदेस जाए के कमाए धमाए के कौनो मेरे शादी ब्याह कराए दियत। आय, लेकिन अब का करी, हमरे जोर जांगर तो खतम होइगा बाटे। अब कहूँ परदेस में कामो नहीं कर सकित है, खेती बाड़ी में इतना बचत नहीं बाटे, का करी, कुछ समझ नहीं आवत हमका तो। हाँ, अब खेत तो चलो 15-20 बीघा खेत बाटे, घर द्वार बाटे, यहो नहीं कि खेतवा बेच दी, खेतवा नहीं बेचे के है हमार, का बोलत है, बाप दादा के संपत्ति है, हम बेचो नहीं चाहित है। कुछ ना कुछ उपाय सोचे के परी, का करी, कुछ समझ नहीं आवत हमका तो। हे बुढ़ऊ, हमरे लगे एक ठो दिमाग बाटे। हाँ, कहो तो बताई तुका। का बूढ़ा, बताओ, का बात है? देखो, बात ऐसन है ना, का बोलत है, हमार बड़का दमदवा जौन है ना, ओकरे रुपया पैसा कौनो कमी नहीं बाटे। हाँ, ऐसा करी थे ना, कही दिया जाता है कि देखो, ए हमार दामाद बाबू, बड़े दामाद, देखो, हमरे बेटवा तो एको है नहीं, जान ले तू ही हमार बेटवा बाटे। अब ऐसन है, आपन छोट साली का शादी ना तू ही कराए दियो, रुपया पैसा जोड़ बटोर के। हाँ, सही कहित है कि नहीं? अरे बूढ़ा, बतिया तो सही कहत हियो, लेकिन आजकल कोई 10 रुपया दिए वाला नाय बाटे। और तुका का लागत है, दामाद बाबू राजी हो जइहैं अपन छोट साली के शादी करे खातिर? हमका तो नहीं यकीन बाटे। आजकल के जमाना में यहाँ, आय, महतारी अपने बेटवा के दूध तब तक ना पियावती जब तक रोवत ना है लड़का। आय, आ तुका का लागत है, हमार दामाद इतना समझदार नाय बाटे कि हमरे बिटिया के शादी कराए दिहैं वो मुफ्त में यहाँ। कुछ तो उपाय होई और। तू तो बुढ़ऊ ना घनचक्कर के घनचक्करे रहबो। आखिरकार हमरे दिमाग से काम करत बाटे। बात ऐसन है ना, आय, देखो, हमार दामाद बाबू शादी काहे करइहैं, जब उनका कुछ लालच देख पड़ी। लालच के मतलब ई बाटे, ऐसा करा जाते हैं ना, कह दिया जाता है, देखो दामाद बाबू, हमार एक्का एक बिटिया बची है, शादी करे गई है, बड़की बिटिया के शादी करके अपने घरे चली गई, मतलब तोहरे घरे आई गई। अब छोटके बिटिया का कौनो मेरे निपटारा करो। अब पैसा कौड़ी जितना लागे, चाहे गाड़ी दिए के पड़े, चाहे घोड़ा दिए के पड़े, जो मर्जी दिए के पड़े, अब तू ही देखे के बाटे सब कुछ। और जितना हमरे खेत कुरिया बाटे, 15-20 बीघा खेत, घर दुआर, सब तोहरे नामे कई दिया भाई। हाँ, बस, और हमका कुछ ना चाहिए। सही कहित है कि नहीं? अरे वाह रे बूढ़ा, आखिरकार तोहरा दिमाग एकदम कंप्यूटर की तरह चलत है। हाँ, दिमाग तो बढ़िया लगायो तू, हैं? लेकिन दामाद बाबू राजी होइहैं कि नहीं, हैं? चलो, खेत कुरिया जितना धन दौलत हमरे सबके कौने कामे है, चलो बड़की बिटिया के दे दिया जाई दामाद कहीं। हाँ, हैं? आखिरकार उन्हीं का दे दिया जाई। ये तो बतिया सही बाटे, हैं? अपन बड़का दामाद का सब दे देबे और बेचे से बढ़िया बाटे ई तो, हैं? और हमार छोटकी बिटिया का शादी भी हो जाई। बहुत बढ़िया दिमाग लगाई बूढ़ा तू, आखिरकार तू कम नाय बाटियो। तब बुढ़ऊ, ऐसा करा जाता है, हम फोन लगाई थे बड़के बिटिया के लगे और बात करा जाता है कि देखो ऐसन बात है ना, हैं? चला आओ हियाँ घरे, तुसे कुछ जरूरी बात करे का है। हमार दामाद बाबू बिटिया दोनों जने चला अइहैं, ओकरे बादे बातचीत होए पाई, ठीक है? हाँ, हाँ, बूढ़ा, ई बात सही बाटे। अगर फोने पे यहाँ बतवावा जाई ना, तो ऐसा ना हो हमरे दामाद बाबू भड़क जाए। आय, यह काम करा जाता है, फोन करके बुलाई ले जाते घर के यहाँ और शादी ब्याह के बात करा जाता है और डील जौन है फाइनल करा जाता है। बहुत सही करी बूढ़ा, बहुत सही। अच्छा, फोन लगाई था मैं। Hello, hello. का बा मलकिन, फोना उठाएन कि नहीं? घंटिया जात बाटे, हम जाने उठाए लिहे हैं, अबे उठाइहैं तब बतवाइत है। हेलो, हेलो, अम्मा नमस्ते। नमस्ते बिट्टी, नमस्ते। का बात है बच्ची, आज दुई रोज होइगा फोन नहीं करी अपने अम्मा के लगे, का बात होइगा? आय, हमसे रिसियाई हो का? अरे अम्मा, ऐसन कौनो बात नहीं बाटे। का बोलत है, कामे काजे में बाझी रही तो फोन नहीं मिला पाएन। और अम्मा, सब हाल चाल सब बढ़िया बाटे? बप्पा के तबीयत ठीक रहत है? हाँ बिट्टी, हाल चाल सब तो बढ़िया बाटे, कौनो चीज के दिक्कत तो है नहीं। अब जनते बाटियो, तो शादी वादी कर ली है बुढ़ऊ, अब बैठा रहत है, सोचा करत है कि तोर छोटकी बहिने कौनो मेरे शादी ब्याह हो जाए। अरे अम्मा, काहे चिंता करत हियो, हो जाए उन्हू के शादी। वह कौन सा सुंदर नाय बाटी, इतना सुंदर तो बाटी हमार छोटकी बहिनिया, शादी हो जाए, काहे चिंता करती हो? आय, और बताओ अम्मा, सब हाल चाल बढ़िया बाटे? का बोलत है, ठीक है? हाँ बिटिया, सब ठीक बाटे। ऐसा है बिट्टी, तार बप्पा बतवइहैं, दामाद बाबू कहाँ है? दामाद बाबू से तनी भर बात कराई दिया तो। अरे अम्मा, का होइगा? मने दामाद बाबू से बात करिहैं हमार बप्पा? आय, का बात होइगा अम्मा? हमका बताओ पहिले। अरे बिट्टी, जनते बाटी तोहार बप्पा तनी भर दूसर मिजाज के हैं। आय, बतवइबे हैं, तनी भर दे दे अपने आदमी के यहाँ फोनवा तो, बतवइबे हैं तोहार बप्पा, ठीक है? चलो ठीक है, दीत है। अजी सुनत हो कि नहीं? यहाँ हमरे बप्पा फोन करे हैं। है का? अरे बप्पा फोन करे हैं, तनी बतवाई लिया तो, कुछ जरूरी काम है उनका। हाँ, ले बतवाओ तो तनी भर। अच्छा ठीक है मलकिन, बतवाइत है, ला। ससुर जी पाए लागी। अरे खुश रहा दामाद बाबू, खुश रहा, फला फूला और खूब तरक्की करे दामाद बाबू, खूब तरक्की करो। और का, ससुर जी का बात है का, आज हमका कैसे याद करो, आए? अरे दामाद बाबू, बात अइसन है ना, थोड़ा सा तुसे बहुत जरूरी काम रहा, वही करते फोन लगाए रहन। ऐसा है ना, का करत हो, चला अइबो तनी भर हमरे घर कहीं, हाँ? आए? चलाओ तो, बहुत जरूरी इमरजेंसी काम रहा। हाँ। चलो ठीक है ससुर जी, वैसे तो कामे जाबे रहन, लेकिन अब तुम बुलावत हो कि जरूरी काम है, तो ठीक है, चला आइत है, कौनो बात नहीं। अगर दो चार दिन बाद आई तो चल जाई कि इही लागे आवे का है? हे दामाद बाबू, थोड़ा सा जरूरी रहा तब हम बुलावत रहन। आओ चला लाओ, इही लागे चलाओ। हाँ, थोड़ा सा जरूरी रहा, चलाओ जल्दी चलाओ, हैं? और हमरे बिटिया के लिहायो साथे, ठीक है? चलो ठीक है ससुर जी, चला आइत है, चिंता न करो, हैं? हाँ हाँ ठीक है, ठीक है। का कहत रहे बप्पा? हे मलकिन, कहत रहे कि थोड़ा सा जरूरी काम बाटे, आए, कि चला इही लागे। अब हमका समझ नहीं आवत काहे हमका बुलावत हैं। हे जी, का है का बप्पा कहीं है, जब तू कतरा इमरजेंसी बुलावत है फोन कई के? हाँ, अम्मो नहीं बताई का काम है, का काम नहीं बाटे, ना तो बप्पा ही बताइन का काम है, का नहीं काम बाटे। चलो ठीक है, चला जाता है। आए, आखिर देख के तो आवा जाए, बप्पा काहे का बुलावत है, हमका तो कुछ गड़बड़ लागत बाटे। हाँ। हे मलकिन, अब देख ले तोरे बप्पा कहीं दुई दुई बिटिया बाटी, अब लड़का कौनो हइये नहीं बाटे, कौन बता कुछ काम वाम करावे के हुए। आए, चला चलित है, बेचारू कहीं है, मिल आइत है, का कहत है, देख आइत है। हाँ, ठीक है, हाँ, हम तैयार हो जाई, बस जल्दी बार बार झाड़ लिया। चलो ठीक है मलकिन, जल्दी तैयार हो, नहीं तो घाम हो जाई, मनो न कहीं कहूँ जाए कहीं, हाँ, जल्दी तैयार हो जाए। हाँ, ठीक है। हाँ ससुर जी, आए गए बाटे। का बताओ, का बात है? कौन जरूरी काम ऐसा रहा जो हमें सबका अतना इमरजेंसी में बुलाए ले हो सब जने? हाँ, मैं बताओ तो, कौन ऐसा जरूरी काम रहा जो अतना इमरजेंसी में बुलाए ले हमें सबका? हैं? बताओ, हमारे मनसवा ड्यूटी जात रहे और ड्यूटी से छुट्टियां ले लिया है। देखो बच्चा, बात ऐसा है ना, समझ ले हमारे कोई बेटवा तो है नहीं कोई, हैं? आ तुही सबका अपन बेटवा, अपन बिटिया, सबको तुही सबका मानित बाटे। हाँ, हैं? बात ऐसा है ना, अब हमारा उम्र होइगा बाटे, बुढ़ापा आइगा है, मुड़े के बाल झर गा है, बहुत जिंदगी भर नौकरी करन, काम करन, लेकिन अब हमार बस होइ गई। तोहर बिटिया शादी करन है, रुपया पैसा जनते बाटू, खूब अच्छा से लगायन है। हाँ बप्पा, वो तो हइये बाटे। देखो, आखिरकार हमार सबके कोई भाई तो नहीं रहा, लेकिन हे बप्पा, दोनों बिटिया कहिया, हमका हमारी छोटकी बहन कहिया बहुत प्यार से पाल पोस के बड़ा करे हैं। लेकिन बप्पा, बतिया नहीं समझे तो कहा का चाहत हो? हे बिटिया, हम बताइत बाटे, बात ऐसा नहीं ना। देखा, अब तोहर बप्पा कहूँ नौकरी चाकरी करे तो जाए नहीं सकत है, ठीक है कि नहीं? अब काम वाम तो नहीं कर पाई है, लेकिन आखिरकार तो छोट बहन पड़ी है, तोरे शादी में यहाँ पैसा कौड़ी बहुत लगाए दिया है, हर चीज दिया बाटे, सीकट अंगूठी और कार वार सब कुछ तो दिया बाटे, सब रुपया पैसा जोन रहा सब एकदम खत्म होइगा बाटे। हाँ सासू अम्मा, तो बात सही बाटे, आजकल महंगाई के जमाना बाटे, दियो लियो तो सब खत्म होइ जात बाटे, वो तो बतिया सही कहा थी तू। तो बात ऐसा नहीं ना, अब हमार छोटकी बिटिया के बारी आए गई शादी के, तो देखो ऐसा है, अब तू ही सबका जोन है संभारे के है, शादी वादी के सिस्टम जितना बाटे। हे दामाद बाबू, हम ई कहा चाहित है ना, पैसा कौड़ी जितना लागे हमरे छोटकी बिटिया के शादी में यहाँ, वो तू का खर्च करे के है, जानो कि नहीं? अरे अम्मा, तू का कहत बाटियो? आजकल आपन खर्चा पूरे नहीं होता है, आ तू कहती हमार छोट बहन के शादी, हमार मनसवा उठावे कुल खर्चवा। और का? हे सासू माँ जी, ई तुम का कह रही हो? का कहती हो? आजकल इतना महंगाई जमाना बाटे, रुपया पैसा इतना केकरे लगे हुआ है? तुम कैसन बात करत हो? अरे दामाद बाबू, काहे खड़ा होइ गए? बैठो, बैठो। बात पूरा सुन तो लियो, हाँ, तब फैसला लियो। हाँ दामाद बाबू, पहले बात सुन लियो सारा। ए हमार बिटिया रानी, तुम बतिया सुन लियो। आखिर का देखो, जितना कुल संपत्ति बाटे हमरे सबके लगे, खेत कुरिया, घर कुरिया, ई सब केकरे लिए बाटे, केकरे लिए है? आय, आखिरकार अनाथ आश्रम में दान तो करे के नहीं बाटे। जान लियो, 20 बीघा खेत है, तो करोड़ों रुपया के खेत है, करोड़ों रुपया के, जानियो। और घर कुरिया होई, यह करोड़ों रुपया के होई, साइड की जमीन परा बाटे, यह करोड़ों के होई, तो कम से कम 2 करोड़ के सामान हमरे सबके लगे बाटे। लेकिन तोहर ये बप्पा का सोचत हैं, खेत कुरिया नहीं बेचे के है, पूर्वज के जमीन है, दादा परदादा के जमीन है, बेचा नहीं चाहत हैं। लेकिन अम्मा बप्पा, ई हमें सबके काहे बतावत है? उ तो हइये बाटे, जौन खेत कुरिया जमीन जायदाद बाटे, करोड़ों तो हइये है। तो बिटिया हम ई कहित बाटे ना, जौन खेत कुरिया घर दुआर बाटे, ई सब ना हम दामाद बाबू के नामे करे चाहित है, सब कुछ जौन है दामाद बाबू का दिया चाहित है। अच्छा, तो अब समझेन हम। अच्छा, अच्छा, ठीक है। अरे वाह, हमार तो जिंदगी बन गा। अरे दामाद बाबू, सुनो तो सही बतिया, तो हम ई कहित बाटे ना, जौन हमार बिटिया के शादी है ना, ओके खर्चा तू उठाओ। अरे चार चक्का गाड़ी मांगे, चार चक्का गाड़ी दियो, सीकड़ अंगूठी मांगे, सीकड़ अंगूठी दियो, समझो? और ओकरे बदले में यहाँ जितना खेत कुरिया बाटे, घर दुआर बाटे, सब तोहरे नामे कराई दिया भाई। हाँ, और हम ले लेबे छुट्टी, हमका दुई बक्कर रोटी दे दे, बस और कुछ न चाहिए हमका। समझी बिटिया कि नहीं बतिया कही है? देखो, हमरे सबे तो यही चाहित बाटे कि आखिरकार हमरे छोटकी छोटकी बिटिया के शादी कराई दिया, ओकरे बदले में यहाँ खेत कुरिया और ये सब जमीन जायदाद जौन है, हम दामाद बाबू के नामे कराई देता है। अच्छा अम्मा, हम समझ गए बाटे। हे अम्मा, तू काहे के चिंता करती हो? हाँ, शादी करावे बाटे छोट बहिन के, हम सब तो तैयारे है शादी कराए के यहाँ। हाँ। और का, सही बात है। आय, ये ई काम में हम पीछे थोड़ी हटबे। हे ससुर जी, हे सासू माँ जी, आप चिंता बिल्कुल छोड़ दियो। लड़की तुम्हार जौन ही बहुत अच्छी ही, और लड़का के चिंता तुम बिल्कुल ना करो। कहूँ ना कहूँ शादी हम बढ़िया से कराई देबे। हाँ, पैसा कौड़ी के भी चिंता ना करो, पैसा कौड़ी तो हम लगइबे। हाँ, समझी कि नहीं? चाहे चार चक्का मांगे, चाहे छह चक्का मांगे, हम सब कुछ देबे। हाँ, रुपया पैसा जितना लागी उतना लगइबे हम, समझियो? अब तोहार सबके चिंता जौन है ना, वो छोड़ दियो। अब हमार चिंता बाटे, हमार। चलो ठीक है दामाद बाबू, अब ठीक है बाटे। हाँ, तो सब अगर जिम्मेदारी ले लिहा हो तो हमार सबका टेंशन दूर होएगा। अब ठीक है, आज के बाद ना हमें सबका चिंता करे कौनो जरूरत नहीं बाटे, जौन है तू ही सबे करबू, ठीक है? हाँ ठीक है अम्मा, ठीक है। अच्छा ठीक है, हमें सबका इजाजत दियो, अब हम सब जाइत बाटे हैं। हाँ हाँ, चलो ठीक है, और का। तब बुढ़ऊ, सही बात है कि नहीं? हैं? हमार दामाद बाबू राजी होइ गए हैं और हमार बिटिया राजी होइ गई है। अब हमरे बिटिया के शादी करे के है ना, चिंता छोड़ दियो। हाँ, जितना मर्जी रुपया पैसा लागे, हमार दामाद बाबू लगइहैं और हमार बिटिया लगाई। अब हमें सबका चिंता करे कौनो जरूरत नहीं बाटे, समझो कि नहीं? हाँ बूढ़ा, तो हइया बाटे, अब तो चिंता दूर होइन गवा बाटे। हाँ, अरे पंडित जी, ओ पंडित जी, पंडित जी हो, अरे सुनत हो कि नहीं पंडित जी? अरे का होइगा बनवारी बेटवा, आज हमरे घर के याद कैसे आइ गवा? का बात होइगा? पंडित जी, पाए लागी। खुश रहा बनवारी बेटवा, खुश रहा। आय, आज का बात होइगा? हमरे घरे कैसे उपराए परे हो? अरे पंडित जी, का बताई ना, हमका का बोलत है, एक ठो लड़का के जरूरत रहा, आय, शादी करावे के रहा, कौनो तोरे निगाह में लड़का हुआ तो बताओ। ए बनवारी बेटवा, ई तू का कहत बाटे? मने तोरे घरे कौन सा बिटिया ही न, जौन शादी तुम करइबे बाटे हो? आय, बताओ तो हमका। अरे पंडित जी, हमरे घरे बिटिया नहीं बाटी, लेकिन ना हमका अपने साली के शादी करावे के रहा, तो कौनो नीक लड़का हुए, जेके नौकरी चाकरी बढ़िया लाग हुए, पैसा कौड़ी के चिंता तू ना करे, जौन दहेज मांगी हम सब कुछ देबे। हाँ। अच्छा अच्छा, तो साली के शादी करेबा। हम तो सोची तहार कौनो बहिनो नहीं बाटी, एक ठो रही जो शादी कराई दिहो रहा 5 साल पहिले। हैं? चलो कौनो बात नहीं, एक ठो लड़का हमरे निगाह में बाटे, कहा तो हम बात चलाई, लेकिन दहेज मांगत है दबाई के। हाँ तो पंडित जी, कौनो नौकरी चाकरी करत है कि नहीं? अरे नौकरी, स्कूल में यहाँ मास्टर है, मास्टर, सरकारी नौकरी है, जान लियो 40-45 हजार रुपया महीना पावत है। और तुम्हार साली जहाँ जइहैं राज करिहैं राज, समझे कि नहीं? मास्टर बाटे मास्टर। और ऐसा है ना, चार चक्का गाड़ी मांगत है, हैं? कि तो स्कॉर्पियो दे दियो, कि तो मार्शल वार्शल दे दियो, हैं? बढ़िया गाड़ी चाहिए, या फॉर्च्यूनर दे दियो। अरे पंडित जी, फॉर्च्यूनर न देबे, 10-12 लाख के कौनो बढ़िया गाड़ी आई, हम दे देबे, ठीक है? बाकी सिकट अंगूठी, ये सब हम दे देबे, ठीक है? तुम बात चलाओ और शादी के जौन है तारीख वारीख फिक्स कराओ, ठीक है? ऐसा है ना, अपने साली के फोटो दे दियो हमका, हम लड़का का दिखाई लेबे और जान समझ लेबे, ओकरे बाद जौन है बात चलावा जाता है, ठीक है? हाँ हाँ, ठीक है, ठीक है। चलो, बातचीत तो कैले हैं पंडित जी से, पंडित जी बढ़िया रिश्ता लगाई दी हैं हमरे साली के। हाँ, शादी ब्याह कराई दी, ओकरे बाद खेत पात जौन है, घर कुरिया जौन है, सब हमरे नामे होई जाई। हमार तो जिंदगी बन जाई जिंदगी, करोड़ों के संपत्ति हमरे नामे होई जाई। का बताई, आजकल के जमाना में यहाँ देख लियो, आय, मने कोई 10 रुपया दे के राजी नहीं बाटे। आइए देखो बनवारी बेटवा अपने साली के शादी करावत है, चलो अच्छी बात है। आय, हम तो शादी करबे तो कमीशन लेबे करबे, बाकी जौन है जाई तो लड़का से पूछित बाटे और फोटो कोट जौन है दिखाई देता है, पसंद आवे तो अपन कइ ले शादी और का। भैया मोरे आए नवैया सवनवा में ना जइबे ननदी, भैया मोरे आए नवैया सवनवा में ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी, ना जइबे ननदी हो, ना जइबे ननदी। भैया जी को जाना हो तो जाओ सवनवा में, ना जइबे ननदी। फूल हजारी के सजिया लगायो, फूल हजारी के सजिया लगायो, भैया जी का सोना हो तो सोयो सवनवा में, ना जइबे ननदी। भैया मोरे आए नवैया सवनवा में, ना जइबे ननदी। अरे मलकिन, का बात है का, बड़ा बैठी बैठी कजरी गावत ही हो? का करी तब, हैं? आखिरकार हमरो भाई होते तो अपने भाई के याद आवत रहा, हमरो भाई कोई होते तो हम काने खरती आवत सावन में यहाँ, वही खरती कजरी गावत रहे, का करी? आ तू बता, लड़का जो ना बताए ना पंडित जी, देखिए यार सही है? अरे मलकिन, लड़का बहुत अच्छा बाटे, पंडित जी का सुबेरे फोटो दे आए ना, और अभी देख के आई बाटे लड़कवा, बहुत अच्छा लड़का बाटे। आ स्कूल में यहाँ टीचर है, पढ़ावत है, पैसा कौड़ी कौनो कमी नहीं बाटे, बढ़िया घर द्वार बना बाटे, रुपया पैसा 40-45 हजार रुपया महीना कमात है। जा लियो, तोरे बहिन के शादी होए ना, तोर बहिन राज करिहे राज। अतरा बढ़िया रिश्ता हम देख के आइन बाटे, सीकट अंगूठी और चार चक्का गाड़ी, ई कुल दिए के परे, समझियो? अरे चलो कौनो बात नहीं, आखिरकार हमरे बहिन के शादी तबे तो इतना मेहनत करीत है, नहीं तो हम का करे इतना मेहनत करते हैं? या मलकिन, ऐसा है, अब अपने घरे बताई दियो, नहीं तो चला जाता है तोरे घरे और बताई दिया जाता है कि रिश्ता उश्ता तय होइगा बाटे, बढ़िया से नहीं, सामान वामान जौन है देख लिया अपन, अब खरीदारी शुरू कर दिया जाता है। जौन तोरे बहिनी का साड़ी वाड़ी लिए का है, लहंगा चुनरी लिए का है, ये कुल चीज ना ले लिया जाता है, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। हे बूढ़ा, अभी दामाद बाबू के फोन आवा रहा 1 घंटा पहले, कहते ना, हाँ, हमरे बिटिया का शादी तय होइगा बाटे। हाँ। का कहे बुढ़ऊ, ये तो बहुत बढ़िया खुशखबरी के बात बाटे कि आखिरकार हमरे बिटिया के रिश्ता तय होइगा बाटे। हाँ, और का चाही? हैं? ए बुढ़ऊ, तब तो बहुत अच्छा बात बताए हमका तू। कहत रहे ना कि शॉपिंग वॉपिंग करे के तैयारी शुरू कर दिहन बाटे हम। हैं? हमारे दामाद बाबू कितना फास्ट निकले, अभी 2-3 रोज भवा बताए कहीं हाँ कि हमरे बिटिया के शादी करे का है, जुरते लड़का उड़का हेर दिहिन और शादी वादी फिक्स कर दिहिन। बहुत अच्छा लड़का बाटे, स्कूल में यहाँ टीचर बाटे, पढ़ावत हैं। और का चाही मलकिन, और का चाही? हमरे बिटिया जइहें राज करिहें, सरकारी नौकरी वाला लड़का हेर के लाए हैं। हाँ, जौन चाहत रहे ना, आखिर का वह भवा। अम्मा, ओ अम्मा, अम्मा, बप्पा। अरे बिटिया, अरे दामाद बाबू, आओ, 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 बैठो, बैठो। ससुर जी नमस्ते, सासू माँ जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते दामाद बाबू। वाह दामाद बाबू, वाह, आखिरकार जौन तू काम करे ना, हाँ, हमार तो मुछिया टन्नाए के टन्नाए। हे दामाद बाबू, तू सब जौन काम करे बहुत अच्छा करे है। आखिरकार हमका जौन टेंशन खाए रहत रहा ना, हमार टेंशन दूर कर दिहा। अरे ससुर जी, जौन हम बात तुका कहि के गए ना, वादा कहि के गए ना है कि अब तोहरे बिटिया के शादी के जिम्मेदारी हमार बाटे, तो काहे अपने वादे से हम पीछे हटबे? हैं? शादी फिक्स कर दिहन बाटे। आ या लियो, बेगी मइहाँ लहंगा चुनरी सब लेके आए बाटे, लियो। ए अम्मा, या बहिनी के ना कुल कपड़ा लत्ता ये मइहाँ लेके आए बाटे। हमरे बहिनी के लहंगा चुनरी देख लियो, जौन हमरे बहिनी के पसंद आए जा बढ़िया से नी, और नाप वाप लिए, अगर फिटिंग करावे के तो फिटिंग कराई लिए। वाह रे बिटिया वाह, आखिरकार बहिन हुए तो ऐसी बहिन हुए, हैं? चलो ठीक है, ला कपड़ा दे दियो, हम साइज चेक करवा दीता है। ए बूढ़ा, ले जा कपड़वा, लियो, कपड़वा ले लियो और पहना के दिखाई लियो साली कइहाँ। पसंद आई जाई तो बढ़िया बाटे, ना पसंद आए तो चेंज हो जाई, ठीक है? बाकी शादी की तैयारी कर लियो और शादी के तारीख फोन पर बताई दे दे, ठीक है? हम सब आई के तैयारी करवाई लेबे। हाँ बिटिया, ठीक बाटे, हैं? तू चिंता न करो, हम जाई थे कपड़ा उपड़ा चेक करवाई ली थे, ओकरे बाद जौन है ना शादी के तारीख बताई दियो, और जौन है शादी वादी बढ़िया फिक्स हो जाए और जल्दी हो जाए शादी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, चलो मलकिन, चलो आओ। हाँ, हाँ, चलो, चलो। हे बूढ़ा, देखियो, हैं, आखिरकार तोहर तरकीब बड़ा अच्छा लाग, हैं, हमरे बिटिया के सदिया हो जाई और खेतवा पतवा बच जाई, सही कही थे कि नहीं? हाँ, वो तो है ये बाटे। ला बिटिया के बुलाई ली है और जाए कपड़ा लत्ता जौन है अपन पहिन पहिन के देख लिए, फिटिंग बढ़िया आवत है कि नहीं आवत है, और लड़कवा के फोटोया दिखाई देता है। हाँ, वो तो है ये बाटे। सीमा बच्ची, ओ सीमा बच्ची, सीमा बच्ची। हाँ पापा, बोलो, का बात है? ए बिटिया, या देखो, तोर शादी जौन है ना फिक्स होइगा बाटे। लड़कवा जौन है स्कूल में टीचर बाटे, सरकारी नौकरी है। ले बिटिया, यमा जौन है ना तार गहना गुरिया और कपड़ा लत्ता बाटे, जाए के चेक कर ले शादी जोड़ा वोड़ा, ठीक है? शादी के तैयारी करा जाता है, अब शादी तो नकचान बाटे, ठीक है? अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, ला दियो। ई के लेके आवा है? अरे तोहर दीदी लेके आई हैं, ले, ले जा। का बात है, हमार दीदी इतना मेहरबानी करत ही। चलो कौनो बात नहीं, हैं? जाई देखी तो हमार शादी जोड़ा कैसे लागत है पहिन के। हाँ, नीक लागत है कि नहीं? हैं? वाह, हमार बिटिया कितनी खुश होके चली गई, हैं? चलो भगवान के लाख लाख शुक्र बाटे, रिश्ता तय होइगा बाटे, शादी जोड़ा भी आइगा बाटे। अब बस शादी होइके चली जाए हमार बिटिया अपने घरे, सुख शांति से रहे और हमका कुछ ना चाहिए। अरे बुढ़ऊ, अब तो सब कुछ होई गवा बाटे, काहे चिंता करत बाटे? लड़का पसंद आएगा, लड़का फिक्स होएगा शादी, हैं? अब तो सब कुछ हो ही जाई। अरे का बताई मलकिन, का बनावे जात ही? हम सोचत रहे कि बनाई दी थे तुम्हरे खातिर दाल वाला, का बोला जाता है, बरिया। अरे वाह मलकिन, का बताई, हैं? जब से तू आई हमरे घरे ना, बड़ा अच्छा लागत हमका। हाँ। ए जी, ई तो है बाटे, अच्छा तो लगबे करे ना, हमार दोनों जन के नवा नवा शादी भवा बाटे। आज अपने हाथों से सबका खातिर हम बनाई देबे दाल वाला बढ़िया बरिया, सब जने खाइए आराम से पेट भर के। हाँ। हाँ मलकिन, बनाओ, बनाओ। एक बात है, तार जौन दीदी जीजा बाटे ना, बहुत तहार मदद करिहैं शादी में, यहाँ जान लियो। हाँ, रुपया पैसा जौन है, तार दीदी जीजा लगाए सब जने। हाँ। अच्छा, हमका नहीं पता है कि हमार दीदी जीजा लगाए हैं। अच्छा, कौनो बात नहीं, बनाओ, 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 जल्दी जल्दी बनाओ, खावा जाए। हाँ, हाँ, बनाई बाटे। अरे, का बन रहा बाटे? अरे बप्पा, बनत बाटे दाली के बरिया। आय, आ तार पतोहिया बनौती है। अच्छा, अच्छा, ठीक है। हे पतुआ, आ तार पहिल रसोई बाटे, बनाए ला, जल्दी से खावा पिया जाए। हाँ, ठीक है। जी ससुर जी, बनाए के लाइत है। 15 दिन के बाद। हे बूढ़ा, बात ऐसन है ना, का बोलत है, अब तो हमरे बिटिया के शादी होइगा बाटे, अपने घरे चली गई हैं, सुख शांति से रहतो ही। हाँ, हाँ, वो तो है ये बाटे। हैं? अब दामाद बाबू कुछ कहबो नहीं करें। चलो ऐसा है ना, फोन कइके बुलाई लिया जाता है दामाद बाबू कइहाँ। ला फोनवा लगाई लिया जाता है और कह दिया जाता है कि मने जौन बातचीत भवा रहा तोहर हमार ना, अरे शादी करावे के बिटिया के हमरे, अब जमीन जायदाद जौन है ना, चलो सोमवार बाटे काल और चली लिखवाई दीता है। हाँ। अच्छा, तो अभी समझ आवा, हैं? तब्बे तो कही काहे इनके, हैं? दामाद बाबू दौड़ दौड़ घर का आवत रहे, इनके बिटिया घर का आवत रही। सारा जमीन जायदाद जौन है ना, अपने दामाद का देवे हिन, ओह बड़का वाले दामाद के यहाँ। बताओ लिहा, सब जायदाद उन्हीं के दे दी है। हाँ, हम तो सोचे ना इनके कौनो औलाद नहीं बाटे, हैं? का बताई, सब जमीन जायदाद जौन है, हम इनके पट्टीदार होई, हम ही ले लेबे, लेकिन हमका का पता रहा, ये सब अपने बिटिया के दे दी है। हाँ, सही बात कहा तो बुढ़ऊ, ला फोन कइके बुलाई लिया जाए और कहि दिया जाए, "ए दामाद बाबू, चला आओ सोमवार के यहाँ, और जौन खेत पात बाटे, घर द्वार बाटे, सब कुछ तोहरे नामे कइ दीत है।" हाँ। हाँ, ठीक है, फोन लगाई लियो। हेलो, हेलो, दामाद बाबू। अम्मा, नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। हे बेटवा, का बताई दी, हैं? अब तू हमार दामाद नाहीं रहि गयो है, अब तोका हम आपन बेटा माने लागेन है। हाँ, जितना तू हमार सबके साथ दियो ना, हैं? अतना तो कोई आपन साथ नाहीं दियत है। तुम तो गैर रहे हो, लेकिन का बताई, अब तू आज के बाद हमार बेटवे बन गयो है, दामाद के दर्जा से तोका हटाई दिहन है। अरे कौनो बात नहीं सासू माँ जी, ऐसे काहे बोलतू है? चलो ठीक है, और का? ऐसा है ना दामाद बाबू, अब कल सोमवार बाटे, चला आयो, तार बप्पा का, ससुर जी तार कही है कि जितना खेत पात के बात भवा रहा और घर कुरिया के बात भवा रहा, चलो लिख दीत है, बैनामा कराई दीत है। हाँ, ठीक है सासू माँ जी, ठीक है, चला अइबे हम कल सुबेरे सुबेरे। हाँ, हाँ, ठीक है, चला आयो। चलो ठीक है, रखी तो फोन है। ठीक है, नमस्ते अम्मा, नमस्ते। हाँ, नमस्ते भैया। अच्छा, बड़ी होशियार बनती है, होशियार। कौनो बात नहीं, यक्के दामाद बाबू का कुल जमीन जायदाद दिया चाहती हैं, लेकिन हम ऐसन होए ना देवे। हाँ, फोन लगाइत है और उनका बुलाइत बाटे छोटकी बिटिया के यहाँ, सीमा बच्ची के यहाँ। आखिर कह दीत है कि देख लेता है महतारी बाप का करत है, कुल खेत पात घर कुरिया जौन है ना, तोरे बड़की दीदी के यहाँ और बड़के जीजा के यहाँ सब दिहा दियत है, और तू का कटोरा पकड़ा दिए भीख मांगियो। हाँ, जाइत है और कान भरीत है कि कल सुबेरे चली आयु, नहीं तो तोरे हाथ से कुल जमीन जायदाद जौन है ना, हाथ से निकल जाई। हाँ। ए ससुर जी, आए गए ना हम। चलो दामाद बाबू, चलो। हे बिटिया, चलो, आज तो सबका लिख दीत है खेतवा पतवा। चलो। वाह रे अम्मा वाह, आखिरकार हमरे पीठ के पीछे का हुअत है? बताओ तो हमका। हे बप्पा, ई का हुअत है, बताओ तो। अरे बिटिया दामाद, तोहरे सब कहाँ हियाँ अचानक? आय, कैसे हियाँ? हे ससुर जी, हे सासू माँ जी, ये जौन तोरे सबे करे जाता हो ना, ये हम सब जान गए बाटे। ये सब का करे जाता हो? अरे दामाद बाबू, का होएगा? काहे का गुस्सा करत हो? का बात होएगा, बताओ तो। हाँ दामाद बाबू, का बात होएगा? का रे अम्मा, तो हमें सबका बेवकूफ समझत हो? हमरे बड़ी बहिन और जीजा जी का कुल खेत पात घर कुरिया सब बैनामा करावे जाती हो। का हम तार बिटिया ना हुई? हमका एको खेत पात न देबू? हैं? अतना तोरे सबे चालाकी। अरे बाप रे बाप, ये सबे कहाँ से आए गए? हाँ, हे ससुर जी, चलो चलो, लिखवाओ खेतवा, हम 20-30 लाख रुपया खर्च करेन है। हे बिटिया, जाने नहीं का, तोहार जीजा जो है ना, और तोहार दीदी, ये सबे तोरे शादी में यहाँ 20-30 लाख रुपया लगाए हैं, समझू कि नहीं? ऐसे नहीं हम खेत पात लिखावे जाइत है, जानियो। तो काहे का लगाए हैं? इनका सबका इनके पैसा दे दियो, लेकिन हम खेत पात में हम हिस्सा लेबे। हाँ, काहे का न ली? 20 बीघा खेत बाटे, हमका 10 बीघा खेत चाहिए और घर कुरिया चाहिए हमका, हमका नहीं लेना देना ये सब। हाँ, नहीं तो। और का, सही बात है, आजकल इतना महंगाई के जमाना बाटे और खेत पात कुल हमरे बड़े साढ़ू का लिख देबो, ऐसे कैसे लिखे देबे हम? हाँ, हमका हिस्सा चाहिए, हिस्सा चाहिए, हिस्सा चाहिए। हाय रे मोरी मैया रे मैया, बताओ लिहाल, तबे हम कहत रहन कि पैसा कौड़ी लगाए कौनो जरूरत नहीं बाटे। आखिरकार देख ले, हमार अम्मा बाप बीचे फंस गए बाटे। आय, शादी हमरे सबे कराई दिएगा और हिस्सा पूरा मांगे इन्हू सबे आए गए हैं। वाह रे हमार दीदी वाह, आखिरकार तू सगी बहिन होई के हमार मूड़ काटत हियो, हैं? सगी बहिन होई के। हाँ, देखी तो कैसे तोका बैनामा करावत हमार अम्मा बापा। यक्का हम खेत दिए न देबे, हाँ, चाहे देख लियो। जब तक हमका आधा हिस्सा नहीं मिल जाता है, हम पीछे ना हटबे। हाँ, अरे बिटिया, समझदारी देखा, समझदारी। हम वादा कइ दिहन है, तोरे दीदी जीजा कहिया दिए खरती। अतना पैसा कौड़ी तोहार दीदी जीजा लगाए बाटे तोरे शादी में यहाँ, हैं? हम वादा कइ दिया है कि हम खेत पात जौन है तोहरे सबके नामे लिखवाई देबे। हाँ, अब तोका हम नहीं दे सकित है। ऐसे कैसे न देबो? ऐसे कैसे न देबो? हे, हे, हाय रे दादा रे दादा, अतना पैसा कौड़ी हम लगाए दिहन, हमार कुल बिलाए जाई, करोड़ों रुपया के जमीन हमरे हाथ से निकल जाई। हाय रे दादा रे दादा, मर गया। हे भैया बाबू।